ए, अरे, के ह, के ह? सपना देखत ही का? के ह, के ह, के ह? अरे, हमरे समझ में आला ना कि हम सोई, हमका चोर कोनो नटैया में कमान निकाले। ई बता, सुबेरे शाम होई गे, वहीं तक सोवत दुपहरिया से। चाप के नींद तोरे ना चापे बाटे, ना सोवत हो। तो का करी, नींद ना लगी का हमरे? अब मैं देखत है नींद लायक है। नींद लायक हो? गरऊ कहीं खटे उटे का बतिया तू दिहाड़ी ऐसे? पूरी रात खटीला, तोके ना मालूम का? पूरी रात। तू तो खटेला तबो जागल है। चार रोटी वे बनाए दे तू, खटा तू बतिया हो। नहीं, उधर ना इतना काम करीला, ऊपर से राती के तोहरे संगे। इतना नींद लगी का? हाँ, सही बात है। हमर गोड़वा दबा दे, हमर मुड़वा दबा दे, हमर ढील परल है, राती के हेरवावे ला बत्ती बार के मोबाइल। हाँ, का करी, जनते कमवा कमाई करी ज्यादा। बड़ी। ई कहा था ई? आज बनाई रही तनी कुछ खाए में बढ़िया। अच्छा। और जाती तनी जरई खेत बनाओ, ठीक हो? और जू जाते हैं ना, तो ठीक है, हम भात रोटी बनाए रहा, तू तनी मुर्गा लेते आया, बना दे। मुर्गा? हाँ। अरे मुर्गा ना जावा ना, हम बनाए दी कुछ ले की बढ़िया से। मोमोज बना दी का आज? चाहे जौन बनाए दे, कौन दिक्कत ना हो। और जाती हम खेते के जरई बनावे, ठीक हो? जा। और आवा थी, ठीक हो? खाना में चाहिए, बहुत भूख लग गई। कपड़ा वपड़ा बदल ली, हाँ? हाँ, बदल ले, और क्या? तुम्हें क्या लगा? मेरे छिटका के बाद कबा की ले साफ कर दे। और माटी के साथे साथे और दोबारा सो मत, ठीक हो? नहीं तो हम एको झोटा भी छोड़ब ना। ठीक है, ना सोई, जा। जब देखा तब इनके कौवे काटे रहेला। हमरे उनका बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। मन का तो कब बुलाए ली, उनके बिना ना रहब मुश्किल है हमार। हमार भले ऐसे ऐसे हैं, बाकी हमार पतरके हमका बहुत निक लागत है। जब से वो हमका देखे हैं, कहे हैं, "भौजी, तू बहुत निक लागत हो," तब से हमरे दिल में समा गए हैं, हमार धड़कन बन गए हैं। उनके बिना रहब मुश्किल हो गया। जब तक उनसे तनकी बतिया ना लेब ना, तब ले चैन ना मिली। तनी देखी किधर देखात है। वह है, चलती फोन करके बुलाई उनके। चलती पहले फोन लगा के उनसे बतिया ले। पर दिल तो धक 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 करत है, पता नहीं गैन कि अभी बाटे। पहले देख लें गैन। कि पिछवरवा से जात रहे। जात तो हैं खेते फरसा लेके। अब इनसे जान फरसा लेके खेते में और जल्दी से इनसे बतिया लें अच्छे से। हेलो। हेलो। हाँ, कैसे बाटा? अरे भौजी, हम त न बहुत एकदम ठीक है बाटी, फोनवा कइ दुहू। हाई जन सड़िया लिया लू ना, हरियर की, हरियर की। हाँ, हाँ, हाँ। तू आके देख लेता तो अच्छा करता, काहे से जब से तू देले हुआ, तब से यही के पहने रही है हम। भौजी, भौजी, वो न कैसे कैसे हम निकाल के लेके आए साड़ी है न, अपने मेहरारू के साड़ी ले आके तोहे दिहे है, ई जान ले। ये देखी तो पहचान लेई तब। नाही, वो कोदाई पहिने ना, ना, जौन वो कैसे पहचान लेई? ये बता, सच्ची में तू हमसे प्यार करता है? प्यार कहता हूँ तो, तोहे बहुत, बहुत हम प्यार कहता हूँ, बहुत बहार करी हम तोहरे साथे। बहुत अच्छी लागत हूँ हमें। पता ही तोहरे भैया है ना, भले ऐसन, बाकी कुछ बाटे ना उनका में। अरे, उ तो खाली भौजी, उ खाली मोट हउए, सरो बाकी तो खोखे था। सही कहते। इतनी मत ई कहा थी ना, तोसे मन का तो मिले के। अरे, हमार भौजी, बतावा कहाँ आवे के हो? वही ना, अम्मा हमरे बजड़िया बोए हैं, बजड़िया के पिछवा आइबा तनकी, कुछ नहीं, बस तनकी से देख ही ले, देखी देखा कैली। बस तू टेंशन जिन ले। 2 ही मिनट में। बच बचा के या काहे से हमार नंदिया है ना, तनी ताक झाक बड़ी लगावन, हमेशा हम बात करीला आपसे। अरे, त नंदिया का करी, नंदिया के पटक कोही मार देब जान से, ज्यादा अकरहरी करी तब। देखा, हमरे नंदिया के मत मरिया, नहीं तो गड़बड़ हो जाई मामला। त सेट कइ लेब। हाँ, ई काम सही है। अगर इहो ना हमसे मिले एक बार, तो बता दिया, उससे मिले वाली बात। हाँ, बहकाई देब। दीदी बहिनी कहि के कहि देब हमने के जौन हो ना। चला, चल, 2 मिनट में आवत है, 2 मिनट में आवत है, तू टेंशन जिन ले। अरे बाप रे बाप। जल्दी आवा। बस, बस, तू टेंशन जिन ले, पहुँचत हई हम। खुरपी खाची लेके चला थी खेते में। बस, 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 टेंशन जिन ले, हम बोरा लेके पहुँचत हई, हंसू के बोरा। हाँ। अब जल्दी से आवत है। ए, आज आएगी मिलने की बहार, मिलूंगी अपने राजा जी से बजड़ी के खेत में, बजड़ी। चांद देख लो, आ जाओ, बैठ जा। उठा लो घूंघटा। बैठ जा, नहीं तो अब देख आई ना, निपोर दे। आए हऊ। तोरे बिना ना नींद ना आवला हमरे। वो देखा, बोरा, बोरा लेके आए है। बिछावे खातिर? ना, नहीं। हाँ। ताकि लोग समझे घास उपारे जाता हो। हम कहे बिछावे खातिर, मैं सड़िया नई नई देले या गंदा हो जाए तो बिछा के बैठब हम, सोचे यही बदे लेके आलू बा। ये कहते ना, हाँ। कैसे बाटा? हम बहुत ठीक है। बन्ने दुबरात है, आओ तो के देख के ना हमरे बचपन के सुखंडी याद आ जाले। का है ना, यू कारण है दुबरात है जौन हो। काहे रतिया में सपना अपना देख लेइत ना, जौन हो, तोहार बहुत सपना देखी हम भैया। सपना में तब दुबरात है यार, तो रियल में का तो होबा, तू तो चलिए जाबा, निकल जाबा। और बतावा। और ठीक बा। है देखा चुड़वा जौन सदिया में हमरे वो पड़ोसन के सदिया रहल देहे रहा, देखा अबे तक ले चमकत है। बहुत निक लागत तोरे ऊपर भौजी हो। सच्ची में? हाँ, एकदम बहुत चकाचक लागत हौ तू त। ओठललिया हमार? अरे ओठललिया पूछा जिन, एकदम काट लेत बा भगवान जाने। तू बहुत निक लागेला, देखा कैसे लगबा। काहे हमें ठोकत है? कैसन भड़कत है? यहाँ का होत हौ? अरे मोरी मैया रे, का बहिनी, कुछ ना है यार, ले घास काटे। घास काटे आए रहू? हाँ बहिनी। कितना घसिया काटू? घसिया तो ना करे, हाँ ना, आ रहे, देखो बैगन चोरी तोड़त ना, अभी पकड़ ले लिए इनके। बैगन चोरी करते हैं? तू खड़ा होइ जा। अरे मैया रे, का हो? देखा, हम जानत है का करे आए रहू, घास कुछ ना बहिनी, सही में हम कुछ ना करे, घास करे ले। हे देखा। जानत है तू केथा बिदा आए रहू, केतना घास करत हो दुनू जने ना, और तू? हम बहिनी देखा भाटा तोरे, अरे भौजी बोला रहे का, आज चोखा ओखा बनाई ले जाया, जौन हो भटवा तोड़ ए बहिनी, कुल भंटा सड़त रहे ना। बैगनवा कुल सड़त रहे। चुप रहा, भैया के बोलाई, ज्यादा बोलबू? नहीं बहिनी, हमसे और एकरे देखा समझाई। हम जानत है तू केथा बिदा आए रहू, केतना घास करत हो दुनू जने ना, और तू? हम बहिनी देखा भाटा तोरे, अरे भौजी बोला रहे का, आज चोखा ओखा बनाई ले जाया, जौन हो भटवा तोड़ ए बहिनी, कुल भंटा सड़त रहे ना। बैगनवा कुल सड़त रहे। चुप रहा, भैया के बोलाई, ज्यादा बोलबू? नहीं बहिनी, हमसे और एकरे देखा समझाई देत है भौजी हऊ। भैया से बताए बाबा तोहार खुनबो करी। का बा? ई हमरे सहेली के पटाए रहा। और ओसे मजा पानी लेके छोड़ देहेस। अरे मोरी माई रे माई। अब पता न केतना मिला के छोड़े बाटे। अच्छा, ए, हम पढ़े जात रहे ना। हमें समझा तू का बतियाओ तू? चुप रह, चुप। मिला के छोड़े बाटे। तेरा चला। चुप तोरे माई के। आए बाटन हमरे भौजी के पटावे। अब देख के बैगन दे बा, ए बहिनी, ए बैगन। बहुत हमहू के अच्छा लागत है इनका, हम तन की हमरे भैया के रात में तू ई कुल करत हौ, तो शर्म ना आवत हौ? का करी, इनके हमसे भैया बोलावत है। प्यार हो गइल बा। प्यार हो गइल बा, बहुत प्यार के भूत चढ़ा बाटे ना। ई मान नहीं का के हराम खोर के। और बना भाई, हाँ। तो सलवा गाड़िया में डाल दे। अरे बहिनी मत डाल, इनके फाट जाई गड़िया। हे बहिनी मत डाल, इनके गड़िया फाट जाई। देखा, एक बात सुन ले। गड़िया फाटे जाए, इनके पूरा शरीरिया फाट जाए। और ज्यादा अगर अब्बे अथुआ करबू ना, नाक कटावे आए हो हमरे भैया के, बोलाई का भैया के? बहिनी, हमसे गलती हो गई। नदी गड़ा ना जाना तो लेके 75 लेके पटा के आल बने तो हमके तो पकड़ा। कान पकड़ा ना है तब भैया बोलावत है। नहीं बहिनी मत का, ए नदी गड़ा काने हम कान भी पकड़ लेला। ला देखा या देखा। एक, ए, अब तो देख ले। हाँ। चार, जाया नहीं तब पाँच, पड़ाका नाचे लग बा। बहुत छोटे से। बहिनी बस करे, गोड़वा पिराए लगा। हाँ, चला, वो एक नंबर के दुष्ट बाटे। सही कहा तू बहिनी, देखे रे एक दिन आराम मिला तो चुम्मा लगा के उठा लाली का आराम। नदी गड़ा तब हम ना तब आँखी पट्टा ना खुला। आज के बाद आवन, आवन कर गड़िया में बुर्गवा ठूस दे। अब चलिन जा।